या साहब, ये है हमरे साढ़ू का। यही है? ये है, हाँ। बुलाओ साले को। बुलाओ। साढ़ू, ओ साढ़ू। इधर आ गया तू? अरे, साहब। दुबे जी, क्या बात है, बताओ। साहब, ये हमारे साढ़ू हैं। हम इनके हियाँ आइत है, तो जौन और चार मनई आवा रहत हैं, उनका तो छेना और का कहत हैं, लंबी लंबी बर्फी लाके उनका खवावत हैं। और हमका लाके पेठा दे दिए थे। साहेब, ये हमरे घरे हर हफ्ता पहुँचा रहत है। ठीक है। तो हमका ई आप बतावें कि हम कितना इनका काला जाम और बर्फी लाए लाए खवावत रही। तो हमरे बेइज्जती करे का है? कहाँ से हम रोज रोज पहुँचा रहा, तो कहाँ से कितना सेवा इनके कर पउबे हम? क्यों जी, हर हफ्ते आते हो उनके यहाँ? अरे साहेब, हमार उ छोट सढ़ुआइन है। हाँ, ठीक है। आज इनके 1 साल से बियाह होइगा है। हाँ। 10 साल से, 15 साल होइगा हमार बियाह भए। हाँ। 10 साल, 15 साल से हम देखत आवत ही ओका सढ़ुआइनी का। आज खियाए पियाए के बड़ा कइके इनके खिया पठाई दिन तो ये एक साल में मालिक होइ गए हैं। साले, तुम दोनों साले साढ़ू पुलिस को परेशान किए हो। चल साले, थाने। साहब, 2 मिनट रुक जाए, हम आपस में बात कर ली दोनों जने। अब क्या बात करोगे? साहब, 2 मिनट मौका दे दिए। अब आओ साढ़ू। साढ़ू, एक आपस में समझ लीन जाए, नहीं ले जाए के वहीं के बंद, समझत हा? और 5-6 साल बंद करे रहे, सढ़ुआइन दूसरे चक्कर में लाग जाए। नहीं, सही कहता, बहुत बड़ा बड़ा मच्छर लाग चलिए। हाँ, एका जनते हैं। लेकिन आपो सुधर जाए, कम से कम 6 महीने, साल भर। अरे यार, तुम चिंता ना करा, हम 6 महीना में उबे बस। हाँ, तो हम सेवा कर पाओ नहीं। हाँ, हम तुमसे दिक्कत न लिया, चला। हाँ। साहेब, हम साढ़ू साढ़ू दोनों जने आपस में समझ लिहिन। अब कौनो आपके दिक्कत न होए, अब आपका कौनो न परेशानी होए। साढ़ू, इनका तू साहेब का खर्चा बर्चा दे दिया, तेले का। देते नहीं, तू देते। अरे यार, तू दिया, हम आपस में समझ लेंगे। दिया साहेब का। चल ठीक है, विवाद नहीं होना चाहिए, ठीक है? हाँ, हाँ, साहेब। साहेब, हम ना।